रतिया लागे ना उँघाई, हे राजा तुहें कैसे मनाई, हे दुल्हा तुहें। का बे, ओमे ठोकत है, हाँ? ये ध्यान लागो ना, धंधा खा गए, बना ठोक दी। हाँ, हाँ, ओमे कुछ कर ना। हाँ, मत। अबे, कहाँ से बनावत है ना? हाँ, क्या बनावत है? रिंच उठाओ। 25 हजार इंच के, का तू कसत आ बाबू, हमका नहीं ना समझ। ये गेरवा, गेरवा बदलवाई दे ना। का तो रिंच उठाओ ना। रिंच उठाओ। हम ना उठाओ, बार बार गिरा देता, जब काम आ गया हम तुका देख चला। चलो ठीक है। वो 10 घंटा कहीं का 5 घंटा चार दुकान बनवा दिया होता। अरे, चला। पैसा ना लागे, हुआँ फ्री में बन जाए। देख के फोन आवत है, पहले फोन उठा। बाबू, पप्पू के यार। अरे, वो ता भाई करो, आ, उठा के बतलाई ले। पप्पू, पप्पू आ रहा है। हाँ? आवाज आ, पप्पू। हेलो, चला ठीक है, आवा था, आवा, चला आओ भैया, चलाओ। ठीक है, ठीक है। इसको तो का कर दे? चला ठीक है, आवे दे। कुछ देख रही, बोल दे। हाँ, तो मोबाइल धरी रहा देना। घूम जाई। अरे वो मौसिया खिया, पानी वानी पिए के मिलवा करे। चला। आवा हो पप्पू, बैठा है। अरे वो घटरू भाई। हाँ पप्पू भाई, आवा बैठा। और बतावा? ठीक है। बैठा पप्पू। बैठा तो है। हाँ, का बा? मौसिया कहाँ गए? मौसिया वहाँ वहीं बैठा बाटे, का बा? मारे तो ना गए, देखा। अरे यार, तू यार, ये बात करे, तू अच्छा साइकिल कितना खरीदे हो? 7000। ये मौसी मिला यार। आवा यार, चला, चला। रुका, झोलवा निकाल ले। हाँ, चल निकाल ले। हाँ, चला मौसी जी बुलाए। चला। यार, सदिया दिया कब करबे भाई? तो का भाई ने सदिया कइले? हाँ? तू का अपना मिला दी भाई। चलो मिलावा। बोल, बोल, उठाई ले हो। मौसी जय राम। जय राम मौसी। जय राम, जय राम। और बढ़िया है? हाँ, बढ़िया है। यार, अब तो आज चले जाबा। हाँ, आज 2-4 हफ्ता रहा बाबू। अरे तू रहा यार, चाहे 10 हफ्ता, चाहे 20, चाहे महीना रहा। चुप बे, फालतू ना बोला कर। बाबू, का देखो, ना, ना ले। और ये बहुत ज्यादा, अरे भाई, तो चला, चला, ठीक है, अब 2-4 हफ्ता रहे ना, वही से कपड़ा उपड़ा लाए हैं। हाँ, लेकिन तो, का भाई, ये बहुत लाए, फ्री फायर खेल सका। हाँ, इधर खेले थे तो। हाँ, भैया। चला, ठीक है। बाद में कस्टम बनाई, फिर रखो। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है। कल लेवल क्या था ये दी? भैया, हमारा तो 10,000 लेवल है। तो हमरे फ्री फायर खेला थे। बाबू का भाई, दोस्तन साइन खेलावत है ना, अब खेले पड़े। चला, ठीक है, खेला ना करे बहुत फ्री फायर, ओमे सुने ही बहुत उल्टा सीधा सब बोला थे। कुछ ना, ये पंखो बेचवाइए कि रिचार्ज करवा का, का कहे? कुछ ना, कुछ ना। का कहे? कुछ ना कहे। मारा बना एक का फाइट। चला ठीक है बेटवा, हम जात ही घूम टहल जावे इधर ही। ठीक है। चलो। अभी साल जाए पंखा बेच दी। ठीक है। और बताओ, और पंखा उंखा खुल गया? खोला, खोला। हाँ, खोली यार, ये पंखा बन गया। और बताओ, जल्दी रख चली। अभी तो तक मार आदमी आया था। ये पंखा नहीं मारे तो क्या, इसका भेजा 5-6 महीने में दे, पप्पू का। पता नहीं, मिस्त्री क्या हेला तू? ना बेटे काम आ। चला बा, पकड़ा, रात के चला। हाँ भाई, चला तू। अरे बे, पंखा बहुत कल को पकड़। पकड़ा, जल्दी पकड़ा। से पकड़, हम लोग चल। वो पकड़ा। चला हो। भैया देखा, आलती बात की कराऊँ, आलती होता। हाँ भैया। देखो, आलती बात बा। देख बे। हाँ, कतहूँ ऊँट ना बाजत है। चला सारे, चला, पंखा दे दी बात, तो फिर चली। चला भैया, जल्दी जल्दी चला, जल्दी जल्दी। अरे भैया, भैया, पंखा कहाँ जाता है? हाँ, जल्दी चला, खाली तो बीच में रखा। भैया, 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 दुनिया जयराम करे तो ही काम है। जयराम, जयराम। हाँ भैया। अब भैया, पंखा कहाँ जाता है? बस, भैया, भैया, बस क्या? अरे भैया, भैया, ऐसा है। पंखो हमें दे देता, का बेचता है यार? हाँ भाई, देखा, ये हमरे बाबू के पंखा, हल्दी ले जा, पैसा रोकड़ा बताओ, 5000। भैया, पैसा पे ना कहा तो कर लेंगे, पर पंखा। करना, करना, हमारी तू देख अरे ले। यार, भैया, देखा, इसने करा, काहे के भाई, बाबू। ठीक है, ठीक है, ठीक है, तू कर हमको दे, हमको नहीं चाहिए। साले, ये हम अपने गाँव बहुत चोर हुआ थे। अरे, चोर नहीं यार, भैया। चोर नहीं, कैसे? ये किसके मारा जाए ना? भैया, इसने करा था यार, ले जा दे यार। ठीक है, ठीक है। चला, चला। चला। भैया, पैसवा कितना देबे? रुक बे, हे भैया, पहले रखा। हाँ भैया। पैसवा हिसाब उसाब कर दे भाई। पैसे जितने चाहे उतने दे देगा। भैया, तो हमें हिसाब से 5000 लगे। भैया, 5 जाना 4000। ठीक है। सेकंड हैंड पंखा है। चलो भाई, ठीक है, फला का पंखा है, हमरे बाबू का आखिरी निशानी यही से। ठीक है भाई, तो बाबू आखिरी निशानी, हम ले जाते हैं, हमको ले जाना है बाबू, उसमें भी रखने हैं भैया। हाँ। हाँ। चला, आवा चली अब अपने सब। चली। का भैया, ई पंखवा कहाँ ले जाता हो? भैया, भैया, का बोलत है? पहले बात, ये भैया, बात सुन ले ना, पहले बात। बताओ। पंखवा खातिर हम खरीद ले ही। के यार बेचिस पंखवा? ई हमार है यार। तो हाँ बेटा, ना, अब ओका हम पैसा दे दे, जा। हाँ। अरे का हम ना देवे, कल याद है हमका। अरे यार, ये हमरे बियाह का आखिरी निशानी है यार। आखिरी निशानी अपने बेटवा से जा मिला, बेटवा ताई बेचवा भाई, ना। अरे यार, दे दे यार, कितना पैसवा ले यार? पैसा 4000 दे दियो का। चला, हम 4000 दे देबे यार। नहीं चला, ठीक है, अबे जाते ही ओके सारे बताई थी हम। जा। जा। का बे? का हुआ बाबू? पंखवा बेच जाए? का, कौन पंखा यार? जौन फर्राटवा धरा धरा रहा हमरे। मौसिया हम ना जानी, मौसिया मारे थे। मतलब कौन बेचिस? ये बेचिस हम ना बेचे। कहीं चला बेच दीजिए, दो जरा फ्री फायर में टॉप अप करवा लेवा जाए। टॉप अप कहीं से? हाँ, हम ना करे ते करे है? मौसिया मेरा कहे है, मौसिया बिगड़िया, लेकिन इतार कहीं नहीं मौसिया। घरे आए ना आप? कुछ नहीं कही। चला, चला बेटवा, एक घरे आए ना आप? कुछ नहीं कही। चला, आज चुरा ले सब घर। भाग जाए ना, बहुत मारा। हाँ, जाए, चला जाए। लौट के आया ना। तो करे। ओ, रुक जाइए, रुक जाइए। वीडियो कैसी लगी? अगर अच्छी लगी हो तो लाइक करें, कमेंट करें और शेयर करें। अब मिलते हैं अगले पार्ट में। राधे राधे। अपना अगला पार्ट से भेजें। राधे।